जिज्जी नमस्ते। नमस्ते नमस्ते हो ललका बहिनी नमस्ते। का हाल चाल बाटे? तू आई सुरेखा के बिहावा में? गोर धरी थे जिज्जी, हमहू आई तनी हो रे नजरिया घुमाई लिया। खुश रहो, खुश रहो दोनों जनी बहिनी लोग, खुश रहो, मांग कोख से भरी रहो, जहाँ रहो तहाँ खुश रहो। और का चाही बहिनी लोग, का चाही आखिर? या हमारे जिज्जी, आखिरकार ना सुरेखा बहिनी के बिहवा आखिर होई जाई। मने इतना दिन से हेर हेर के मारिन घिसी गए पैर वैर और टायर वायर कुल घिसी गए, लेकिन नाई बैठा। अब आज जानो होई जाई एकदम, आज वह परिपक्व होई गई। बियाह शादी से आज एकदम छुटकारा पाई गई। उनके घरहू वाले कचाई गए रहीन हो जिज्जी, हेरत हेरत शादी बियाह कचाई गए रहीन। ये हमार बहिनी, बतिया तो बिल्कुल सही कहियो दादा, उहे बतिया तो हमहू सोची था। एक घंटा ले सोचे हन खड़ी होई के, तोहरे सब जब नाई आए रहियो, मूड़ी फाड़ धई के सोचत रहन कि देखो इतना दिन से हेरत रही नाई पाइन, हैं, और कट कट जाए कुल शादी बियाह कट कट जाए, कहूँ पसंद नाई हुआ तो कहूँ पसंद होई जाए, तो कहूँ पैसा कौड़ी बाझे और कहूँ कुछ बाझे। अब आज देखो बहिनी, इतना किस्मत एक चाड़ ही, इतना किस्मत एक चाड़ ही कि जौन बेकारकार हा कुल कटते ही चला गए, और निक्का ना पाएगी पक्क से। या हमारी जिज्जी, अरे तू नाई जानत हो जिज्जी, अंदरवा चलो अब्बे देखो, जब तू खाबो ना खनवा, त मार पूरा अंगुरी चाटत चाटत कम से कम 10 थरिया खाबो। इतना नीक खाना कहा थिन कि सुखे बड़कनू भैया बनावा कि आज ना जिज्जी, तहार नादा वादा एकदम कसी जाई, चाहे देख लिहू जिज्जी। आज तू आई हू ना, पेट वेट जरूर खाली कई के आए होबो, जहाँ तक तो हमें ये लागत है। लेकिन जिज्जी, तो वैसे तहार पेटवा आज भरू जाई। इतना गजब, इतना गजब, इतना गजब खाना बना है कि देखते दूरिये से मुँह में पानी आई तोहरे। ये हमारी जिज्जी, लागत है बरतिया आई गए हो जिज्जी। यस पड़ाका दगत है, यस पड़ाका दगत है। पूरा डीजे मने यस नाच नाचत है, यस नाच नाचत है कि जाबो जिज्जी तो तू खुश हो जाबो। चलो हमरहू सब ना हुए देखा जाए। आहे हमारी जिज्जी, देखा लहंगा पहने हन जिज्जी, तनी बताए जो कौन मेर के लागी था। आ जानत हो 5000 के लहंगा खरीदे हन, बड़ा दिन से रटत रहन कि लाई दो लहंगवा, लाई दो लहंगवा, नाई लावत रहन हमारे जिज्जी। आ धीरे धीरे हमही पैसा बिटोरन गुल्लक में, आ धीरे धीरे बिटोरते गन, बिटोरते गन, बस एक दिन फुअरन पाट से आ लायन बिटोर के लहंगा। आ देखत हो कितनी गजब लागत है, बहुत सुंदर लागत है जिज्जी। तुहू बताए जो नीक लागत है कि ना नीक लागत है। अरे हमरे मेहनत का कमाई हुए, जानो हमही मेहनत करेन जिज्जी, रोज 2-2 रुपया डालत रहन, रोज डालत रहन। या हमार बहिनी, चलो चाहे 2 रुपया डालू चाहे 10 रुपया डालू, बात डाले के नाई है, तहार इच्छावा तो पूरा होइए। चलो कम से कम इहे खुशी बा, इच्छा पूरा होइगा मनइन का। बहिनी गजब लागत हो, समझियो, बहुत सुंदर लागत हो, आ बहुत मन पसंद के लागत है लहंगवा लिहे हो अपने, तब्बे तो जचत हो इतना, बड़ा नीक लागत है ललका बहिनी, बड़ा नीक लागत है। अरे जिज्जी, तोहरन के तो बतकहिए नाई खतम हुआ था। गौवा में इतना बतुआत हू, घरा इतना बतुआत हू, बतकही तो खतम हुए नामे नाई लिया था। अरे कम से कम यह ना बतुआओ, चलो कम से कम तूर लियो अंदरवा कि नाई खाबू आज। घरा तो 10 दाई बनैबू दिना भर में घूम घूम और खाबू घूम घूम। और जो यहाँ इतना नीक नीक खाना बनत है तो ओका तो खाई नाई सोचत हू कि जल्दी जल्दी खाई ना, बरतिया में खाई लिया ना तो खतमो हो जाई, पैबू नाई करबू, चाहे वही चाटू भगवाना, समझू कि नाई? हाँ हाँ चलो बहिनी चलो, गुस्साओ ना, समझू कि नाई, चलो। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कीजिएगा। और